कमरिया मोरी हाय हाय हाय, तिरछी नजरिया मोरी हाय हाय हाय, पतली कमरिया मोरी होए होए होए। झुमका गिरा रे बरेली के बाजार मा, झुमका गिरा रे, झुमका गिरा रे बरेली के बाजार मा, झुमका गिरा रे। का करती है रे हे बसंती, आई का करती है? आय? मनिया दादा हो दादा देखती हैं, तीन तीन भौजाई हमरिया घर मा, राजा पाट लिया खरती त नैहर हम बाटेन हमरिया, मने आराम लिया खरती नैहरे हमरे आई, आ तू आके झन्ना बहाना करती हो। लागत है दीदी तोका मालूम नाई, आज बनवारी भैया के ना खैर नाई खैर, जानती हो, बिना फालतू में बड़की भौजी का उल्टा टांग दिहे रही, तो आज बड़की भौजी वन्ने सीधा टंगी है, सीधा। रैया मतान परा रहा, माई कहती बहारी लिहा तबे घर से डोलेव, नहीं टंगरी मार मार तोड़ दिया बा। एक नाते कहन ला बहारी लिहा, लिहा ली बहारी में का जाती है। हाँ ठीक बाटे, होई के बहारी के तो का, चल हमरे पाल्टी करा जावा जाए, पाल्टी, पाल्टी। लेकिन दीदी पैसा कहाँ बाटे हमन के लगा? हाय हाय रे हमारी दादा, ते भुलाई गए, अम्मा जौन पैसवा दिहे रही ते भुलाई गए। हाँ, उ रुपयवा हमरे लगा बाटे। चल, अब हमरे पाल्टी करा जावा जाई। अरे दीदी, उ तो अम्मा लड़िकन का कपड़ा लिया खातिर पैसवा दीन है ना, अगर वक्त ते पाल्टी करबे भौजाइन का पता चला, त जानत है हमन का मारे मारे एकदम भंगी बनाई दी है भंगी। उहो अम्मा बड़की भौजी, छोटकी भौजी, बिचली मझली भौजी, सबसे चोरी कई कई दिहे हैं, चोरी। चोरी नाई कई कई दिहे हैं, चोरी से दिहे हैं। रुपयवा त अम्मा के रहा ना, आ जानी जइहा त कौन बड़ी बात होई जाई, हमहू अपने अम्मा के बिटिया होई। हमार अम्मा हम्मे ना रुपया दी हैं, त खाली मटको गदहिया के दी हैं। हाँ? ज्यादा सोचती हो, आ ज्यादा दूर तक ना जावा कराओ। ई नक्चरे रहा करन, दूरे जाबू त लात मारी के ऐसन बगेर दी है ना, दोबारा आ ना पैबू लौटी के गंगाराम के बिटिया के घरे। हाँ, नहीं ताओ। हाँ? चल फिर, ये दीदी, चल फिर हमरे पाल्टी करा जावा जाए। ते जानती नाई है, यह दिन हम केतना दिन से इंतजार करत रहेन। हाँ, ठीक ही है, चल, चल जल्दी से, भौजाई लोग अभी नाई हरियन हई, हमरे खसक लिया जावा जाए, चल। सही कहे रे बड़की दीदी, चल जल्दी से खसक लिया जावा जाए। ए दीदी, तोका मालूम बाटे हम पाल्टी मा का पियब पसंद करी थई ना? तोका मालूम है ना रे दीदी? हाँ, आज जवन ते पीबे, तवन हमहू पीबे। देखी तो बाटा हमन के रोके छेके वाला है किए। माई हमार पैसा दी, पीबा अपने मुँह से, खाबा अपने मुँह से, केहू कपार काहे फाटे? हाँ। रुकी जा रे दीदी, हम अकेले छोड़ गए। देखत तो वैसा ही हमारी मेहरारू, जैसा ही लागत है, अब ली ली जाबू ली ली। ये हमारी मेहरारू, एमा हमारी का गलती बाटे? गलतिया तो तोहारी बाटे। हे हो कई के बतुआत रही ना बाबू, कहू ना भैया, तो एमा हमारे कसूर का बाटे, हमरे झिनकुआ के मैया? देखा हमरे झिनकू के अम्मा, तू हमरे संगरिया ऐसन सुलूक करत हव ना, अगर झिनकुआ जानी पाई, त जानी जाए, भुलाई जाई कि तू ओकर महतारी हुआ। जवन तू आज हमरे संगरिया किहे हव, उ हमार बेटवा जान पाई त भुलाई जाई तू ओकर बाप हुआ, जानिया। हमार चोरी त चोरी, आ तोहार चोरी त सीना जोरी। बहुत आवत है तू, हाँ? नवरात्रि चलती है, हम तुहे मारब नाई, पाप नाई लूटब हम, लेकिन जैसे हम कोइलवा के नीचे टांगे रहे हो, ऊपर टांगे रहे हो, वैसे कोइलवा तू चल के देखावा, चल के देखावा। हमार त बेजहिया ना रहा, तोहार बेजाहा हुआ, बेजाहा। अब हमारे कौन बेजाहा रहा? का हम तुहे जानत रहियान कि अपने जीजा से बतुआती हो? ए हमारी मेहरारू, गलती होई गई दादा, गलती होई गई। झिनकुआ के अम्मा, तुहर दिला बहुत बड़ा बाटे। सही में झिनकुआ के पापा, हमार दिल इतना बड़ा बाटे, हमें नाई मालूम लगभग कै किलो के हुई। हम मजाक नाई करीत, हम सीरियस बाटी। हाँ, तो हमहू मजाक नाई करीत, हमहू सीरियस बाटेन। या पर चली का तू देखावो, आज चली का देखा, नहीं जानती नाई, हम भुलाई जब कि नवरात्रि चलत बाटे। तोहार हिम्मत कैसे भाई, कैसे भाई तोहार हिम्मत, हम आगी के नीचे लटकावे का? आग लगाई जाई, तू भुलाई जाती हो, अगिया के ऊपरा लटकाए रहे, नीचवा नाई। हाँ, चाहे ऊपरा लटकाओ, चाहे नीचवा लटकाओ, लटकाए तो। तू पहिले बताओ, हमार हाथ बांध दियो, हमार गोड़ बांध दियो, और ते और बंदूक देखावत रहे, आ नीचे कोयला के आग जराए रहे। तुहई का लगा, तू जल्लाद हुआ? हाँ? तू जल्लाद हो तो हमहू जल्लाद के माई होई। हाँ, गलत बोलत है रे झिनकुआ के अम्मा। हम जल्लाद होई त जल्लाद के मेहरारू हुअस। चल अब हमार जाने मन गुस्सा थूक दियो, थूक दियो गुस्सा। नवरात्रि में नवरात्रि भूखी रही के अपने मर्द का तू सजा दियबू? आय, मर्दे का गलती माफ कई दिया के चाही। तू बिना जाने बूझे ही नवरात्रि में हमें उल्टा टांगिया, और ते और इहा शक किया कि हम दूसरा मर्द से बतुआइत बाटे। त मेहरारू का गलती गलती, तोहार गलती गलती नाई, ई त कौनो बात नाई भाई, अपने से कम में समझत मेहरारू के। आग लागइ जाए, तू हम्मे कम्मई समझे देबू तब तो हम तुहे कम्मई समझब। हमेशा हमसे ऊपर रहत है, ऊपर। का बोले हो? यह कही था कि गुस्सा थूक दे हमार मलकिन, गुस्सा थूक दियो, काहे इतना गुस्सा करत है? नहीं, जवन कहा बाटन तवन करो, नहीं जानत ना है, सोटा गिरी जाए कपार पे, तोहरे कपार फूटी जाए। चला जल्दी से, तीन तक हम गिनब, तीन तक। एक, दू। ठीक है अम्मा, कौन बड़ी बात, हम जूता पहिने हन, जूता। साढ़िया नंबर 3। ओह, अरे दादा, दादा, अरे दादा, दादा, जरी का गोड़वा रे दादा, जरी का गोड़वा। ये का हुआ था मम्मी? आय, बड़के पापा ई काहे गोड़वा पकड़ के ठाड़े हैं? ये बेटा, तोहार बड़की मम्मी तोहरे बड़के पापा के सजा दिया थी, सजा। जानत हयो, तोहार बड़का पापा बड़की मम्मी के उल्टा टांग दे रहीन, बंदूक से धमकावत रहीन, बंदूक देखावत रहीन। ई का बात करत ही मम्मी, बड़के पापा ऐसन थोड़ी ना करी हैं। हाँ, हाँ, हमारे पूत, हम तुमसे झूठ तो बोलबे करबै ढेर कुल। अगर तू झूठ नहीं बोलत है मम्मी, तो हम बड़के पापा से बहुत ज्यादा गुस्सा बाटे। बड़के पापा, हाय, हाय। बड़के पापा, हाय, हाय। आ चुप रे चिंटू का औलाद, मार दे बाबा, नाच जाबो सारा, वो बहुत तू हाय हाय करत हो, बाय बाय करत हो। मारबे ऐसन मुक्का ना, अब यहीं उल्टी करबाओ। मारा सरऊ, मारा, तोहरे दम हुए तो ताकत हुए, मारा बाबा, आवा, आवा, भिड़ जा, देखी तो बटा आज के जीती, आवा। चिरई के टांग यस हट टिहरी घतन, टर्र टर्र बोलत रहत है, ज्यादा ना बोले, जानी जाए। ओ दिया खाओ, हमरे बड़की मम्मी का तू धमकावत है, भुलाई गया कि सियार घतन बेटा मामन के बाटे, आय? जहिया हमरे गुस्सा आई, वहिया तोहार हालत हम बिगाड़ देब। का बताई हमारी बहिनी, जितना डर हमें कलुआ से लागत है, उतना डर तो हमें यह सुसवा से ना लागत है, यह मोटके से ना लागत है। जानत ही हो, ऐसा ऐसा बात बोल दिया था कि मनई के दिमाग के बत्ती गुल हो जाए। हाँ, अरे हमरे तो दिमाग के बत्ती ना जलत है, जैसे सामने आई जाते बाटे। ऐसा ऐसा बात बोलत है जैसा बुढ़वा दादा, जैसे हमरे दादा का ही दादा। हाँ? का सोचत है सरऊ? का सोचत है? तोहार हिम्मत बढ़ गया, तू बड़की मम्मी का हाथ लगायो। हम आज इनको मिलके तो पीट दिया भाई, पीट। बहुत विधवत पीटब, फिर जानी जायो। बैठा बैठा खटिया खाए के मिली खाली। ना सानी ना पानी, खाली खाली मेहरबानी। इहा वाली तू किहा बाट्या? मेहरबानी तो यस जतइबा जैसा खर्चा चलावते हो। और ते और ऊपर से देखा, इहा हमरा बड़की मम्मी का उल्टा लटकाई के तू झलुआ झुलावत है। का कुल बोलत हो? अब बड़के पापा तो रिसियाई जइहें जाने। ऐसा बोलबो, बाप हुए तोहार वो बड़ा जाने। ये बड़ा बाप हुए तो एके मतलब ही नहीं है खेत आगी सींची है, पानी सींचे पानी से। हाँ नहीं ता। आज का ये बड़की मम्मी के संग ऐसन करत है ललका काकी। आ ये नहीं के यार औलाद हमरहू होई झिनकू भैया हम। ये नहीं देखी देखा बादी का हमहू अपने मेहरारू के संग ऐसा करबे। त का रही आदतिया तो रही। महतारी बाप कई कुल। हाँ, वैसे बात तो तोहार 100 टका सही है बेटा। ए अम्मा, अम्मा, कहाँ है ए अम्मा? मोटकी से बचाई ले, मोटकी से कम यहाँ कलुआ से हम ढेर बचाई ले। अरे बाप हो बाप, एकर बतिया सुनी के हमरे चक्कर ही आवत है। चक्कर तो अइबा करी ना इतने गर्मी में, औ हो आगी पर गोड़ रख के ठाढ़े रहे हो, आ हमें लटकाया रहे हो जब, तो का हुआ तरह जाने हो, हमें कितना पीड़ा भय रहा। अरे ललकी दखिनही नेबुआ पानी देता। बड़े जने, नेबुआ तो हइये ना है भला भाई, पानी चाही तो कहब लई आई। नाही, नेबुआ पनिया नाही चाही, जहर रखे हुआ एक चुटकी तो लाके दई दिया, उहे खाई ली ना। तोहरे ही लोग हमारे मजा लियती है। यानी का मजा लियते हैं, क्या मजा तोहार लियत बाटे? बड़का पापा तू बड़ा जिद्दी हो, बड़की मम्मी का ऐसा मार दिया था, गरिया दिया था, दूसर मेहरारू होती ना, तो तोहार कपार फोड़ देती है, बोरिया बिस्तर बांध लेती है, भागी जाती, जान जायो। हाँ, वो तो बड़की मम्मी आल बाटे, निभावत ही है रिश्ता, नहीं तोहरे रिश्ता के आग लगा के भागी जात दूसर मेहरारू हुआ त। लागत है तोरे मास्टर से बात करे के पड़ी। वह सरऊ का तुहे पढ़ावत ही हैं, आय? ABCD पढ़ावत ही हैं या मेहरारू मर्द पढ़ावत हैं? अच्छा किहू दादी आई गई, नी किहू आई गई, तुहे यहाँ बोलाए पूछे के रहा हम्मे, पतोह के साथ देबू के बेटवा के? बेटा अबहिन पैदा भय है, 4 महीना का है, हम्मे ना सिखावो जानियो, तोहरे बापे के हम पैदा किहन तब तू आ बाटे आओ। आओ, हम केका चुनब, केका नाई चुनब, उ हमरे दिमाग पे बाटे, तोहरे नाई। तू दहिजरू कई दमाद, दहिजरू कई नाती, दहिजरू कई पूत, बहुत एगो मूतन भय है, मार के आज तोहर हम माथा छेद कई दिया बा। यह हुआ तो बाटे बुढ़ियन के अन्हेर, यह हुआ तो बाटे। भूखी है कहे के, नवरात्रि भूखी है, गारी देखा छप्पन छप्पन गारी हम देती, तोहरे भूखेपन मानी जाई, मानी जाई तू बरत बाटियो। हमार मानी जाए या ना मानी जाए, लेकिन आज ते जरूर मनाई जाब। पतोह हम तोरे वरी बाटेनी, मार दहिजरा के पूते के मारी, जितना तोरी इच्छा हुआ मन भरी के मारी, देखी था के रुकी। नहीं बड़की जीजी ना मारियो, नवरात्रि चलत है, जानत ही नहीं हो, मनसेधू अनमोल होत है। हाँ, अनमोल तो होत है, लेकिन हमरे नालायक बाटे। बाटी नहीं, सच बाटे। देख अम्मा, अपने पतोहिया के समझाई ले, हमें नालायक कहती है। बेटा, तू गोड़वा पकड़ के काहे ठाड़े हो? गोड़वा रखा अगिया मा, रखा गोड़वा, जैसे पतोहिया के टांगे रहे हो हमरी। जरी गा बाटे भला भाई, तुहू बाटिउ, गर्मी से हमार मुँहवा लाल होई गा बाटे, और तू कहती हो अगिया में रखी। जैसे तोहरे पिरवा हुआ था ना, वैसे मोटकी पतोहिया के भय रहा। तुहे का लागत है, मोट है, ओकरे देहिया में चर्बी है, तो का पीर